भोले बाबा ना जागे जगाए हारी, भोले बाबा ना जागे जगाए हारी, भोले बाबा ना जागे। गंगा जगावे, जमुना जगावे, गंगा जगावे, जमुना जगावे, अरे सरजू जगावे लहरी मारी, भोले बाबा ना जागे जगाए हारी, भोले बाबा ना जागे जगाए हारी, भोले बाबा ना जागे। चंदा जगावे, सूरज जगावे, चंदा जगावे, सूरज जगावे, अरे तारा जगावे झलकी मारी, भोले बाबा ना जागे जगाए हारी, भोले बाबा ना जागे। ए चली बहिनी, अपन काम धंधा कइ लेई, आज मंदिर जाए के बाटे, तो काम धंधा कइ ली और ललकी दखिनही से कह दी तैयार होइ जाए, अपन चला जाए भोलेनाथ के पूजा पाठ कइ आवा जाए। मने बताओ भला, यह घर में मेहरारून के कौनो कदरे नाई बाटे। आवे दियो आज उन्हें, ना आज चार ठो खरा खोटी सुनाई तो हमरा नाव छटका नहीं। मने उनसे भगवती काटुस कहे रहेनी, चला हमें मार्केट घुमाई लाओ, लेकिन हमें लेके नाई गए हैं, चला गए हैं अपने माई के यहाँ गाड़ी बैठाई के। लेकिन हाँ, आज वे हमार असली रूप देखिहैं। आज चंडी काली दुर्गा का रूप ना उन्हें हम देखाएन, तो हमरो नाव छटका नहीं। छोटकी, ए छोटकी! का हो बड़की जीजी, का महानी हेउ? अरे दादा रे दादा, ई तो बड़ी गुस्सानी बैठी बा। अरे पूछबू बड़की जीजी, का करे आए हेउ? छटकी छटकी लगाए हेउ। हम इहे कहत रहन कि सावन आए बा और सावन के सोमवार भूखी रहत हिउ। तो हाँ बड़की जीजी, हर बार रहित है तो का अबकी बार न रहबे? तब भूखी पियासी रहत हिउ, तो चलो भोलेनाथ के मंदिर पहिर पूजा उजा कइ आवा जाए, जल वल चढ़ाई दीन जाए। मझिलू आई के घूम के अपने नैहरे से। का करे बड़की जीजी, हम्मे बलाए रहिउ? तो सावन के सोम भूखी रहत हिउ ना? मने बड़की जीजी, हर साल भूखी रहित है सावन के सोम, तो अबकी ना भूखी रहब? अबकिउ भूखी रहब हम। सावन के समय के मारा गए रहे नैहरे अपने, और जल्दी से चली आयन है बड़की जीजी कि सावन के सोम भूखी रहित है तो अपने ससुरारी में हियाँ भूखी रही, अपने ससुरारी में हियाँ पूजा पाठ करी, वहीं अच्छा लागत है। तो हाँ ठीक है, जाओ नहाए धोए लियो, तो तैयार होइ जाओ, चलो मंदिरी पूजा पाठ कइ आवा जाए। तो हाँ बड़की जीजी, छटकियो तो जाए मंदिरिया। तो हाँ छोटका, जाओ तू नहाए धोए लियो, तर तैयार होइ जाओ और चलो पूजा पाठ कइ आवा जाए। यही के मारा तो हम 4 बजे रात में उठन है, गएन गोरू ओरू बांधन, चलायन, खवायन, दुआरा मोहरा बहारेन, गोबर ओबर पाथ के आयन और नहाए धोए के तैयार होइ जाई और चलो पूजा पाठ कइ आवा जाए। नहीं सासू अम्मा गई ही नैहरे, अब्बे आए जइहैं तो कहिहैं कि देखो हम चली जाइत है तो हमरे पतोहन का कौनो काम का कदरे नहीं है कि सावन के सोमवार आए है तो लाओ नहाए धोए ली, पूजा पाठ चली जाई, मंदिर कइ आवा करी। बड़की जिज्जी, आज हमार मूड खराब है, हमार कहूँ जाए के मन नाई है। काहे का मूड खराब है छटका तहार? मने बताओ भला, कैसे पूछत ही कि तहार मूड खराब है? अपना तो तैयार होई के मोटरसाइकिल पर बैठ के अपने मर्दे के भुर्र दे चली गयू नैहरे, घूम के चली आयु, और हम बढ़िया से तर तैयार होई के ई, और हमार मर्दे नाई लेके गए, बूढ़ा गई मोटरसाइकिल पर लदी के चली गई, और सारा प्लान, सारा सपना सब हमार चौपट होई गए, और हमार मजा लेते हेउ अब। ए जाए दे छटकी, गुस्सा ठोक दे। अब छटकउआ बेचारू का करे, मजबूर रहे। यहाँ तू तैयार होई गयू मार्केट जाए का, घूमे टहरे का, वहाँ सासू अम्मा तैयार होई के आई नैहरे जाए का, तो वह बेचारू का करे, महतारी का चुने कि मेहरारू कहिया चुने, तो मजबूर होई गई, यही नाता सासू अम्मा का लेके जाए के परा। अबही तो छटकऊ अइबे किहिन ह बम्बई से, अबही तो ई रक्षाबंधनवा भर रहबे करिहें, तो जब तहार मन कहे तब आपन जहाँ जहाँ कहबू तहाँ घुमाए टहराए देहे, खवाए पियाए लइहें, जौन जौन खरीदारी करे धरे के हुए तौन कइ धइ लिहू। जाए दियो, सावन के सोमवार हुए, आए बा त्योहार हुए तो चलो नहाए धोए लियो, पूजा पाठ कइ आवा जाए, भोलेनाथ का मनाए दनाए लीन जाए। बड़की जिज्जी, हमरे गुस्सा बहुत जोर लाग है। आज हम जाब भर ना मंदिरी, चाहे केहू हमरे गोड़ेन गिरे। हम कलयुग बाप कहिया अगोरी थी, आज वह आई जाई ना, तो वनके हम करेनी उतारी। ओ माय गॉड, काल वाले प्रॉब्लम से छोटका आज परेशान ही। हम तो जानी कि भुलाई गई। ए छोटका, बिना मतलब के हमसे बात ही ना करो। हमार दिमाग तो वैसे खराब है, हमार दिमाग और खराब ना करो। अबे तुही बढ़िया से तर तैयार होई के और बाइक पर बैठी रहती हुई, तुहें उतार के और सासू अम्मा चली जाती, तोहार साला प्लान चौपट होई जात, तो तुहें केस लागत? आयु है बड़की, ओ my God करे। देख लियो बड़की जीजी, देख लियो, ई कौन मेर हमें बिरावत ही छोटका। अब काव कही हम, ए जाए दियो छोटका, गुस्सा ठोक दियो, और चलो नहाए धोए लियो, चलो पूजा पाठ कइ आवा जाए भोलेनाथ के। आखिर मा हर साल तीनों देवरान जेठान साथे जावा जात है पूजा पाठ करे का, अब की साल न जावा जाए तो अच्छा नहीं लागत। अगर तू न जाबू, हमरे दोनों जनी चली जाब, तो गाँव जवार टोला मोहल्ला काव कहे कि देखो ई अब की साल तीनों जनी महिया खुटपुट होई गए का, तीनों जनी साथे नहीं जाते। तो चलो तीनों जनी साथे पूजा पाठ कइ आवा जाए, भोलेनाथ का मनाए धनाए लीन जाए, छोटकऊ आए जइहैं, आपन मन भर के लड़ी लिहो। चल छोटकी गुस्सा ठोक दे, चल तीनों जनी साथे चला जाए, अपने घर के नाव रोशन होत है। अकेले हमहू और मझली जाई तो नाई अच्छा लागत है। ऐ जाए दे बड़की जीजी, केहू के चिरौरी करे का कौनो जरूरत नाई है। जइहें तो अपने हाथे गोड़े जइहें, और जइहें तो अपना खरती जइहें। भोलेनाथ का मनइहें धनइहें तो अपना खरती मनइहें, अपने मर्दे खरती मिन्नत मंगिहें, अपने लड़िका बच्चा खरती मंगिहें, अपना खरती धन दौलत मंगिहें, हमरे सबका खरती नाई मंगिहें। केहू के चिरौरी करे का, गोड़े गिरे का कौनो जरूरत नाई बा। चलो बड़की जीजी, हमरे दोनों जनी चला जाए। तो हाँ, सब मंदिर जात है तो अपने खरती जात है, दूसरे खरती थोड़ो जात है। अपने लड़िका बच्चा खरती मांगत है मान मनौती, अपने परिवार खरती मांगत है, धन दौलत मांगत है, रुपया पैसा मांगत है, घर द्वार मांगत है, दूसरे खरती क्यों थोड़ो मांगत है। अब चलो बड़की जिज्जी, अब चाहे जौन हुई जाए, अब जाब जरूर। अब भोलेनाथ बाबा कहिया मनाइब और भोलेनाथ बाबा से कहब कि हमें शक्ति दियो, जौने हम अपने परिवार से बल भर लड़ सकी। चलो बड़की जिज्जी, अब तो जाब जरूर हम। चल मझली, नहाए धोए के तैयार होइ जाओ जल्दी से, चला जाए फटाफट पूजा करा जाए। हे भगवान, अब का होए, तब तक पूजा पाठ कइके आवा जाए, तब तक तो छोटकऊ आ जइहें। आ तो छोटकऊ बेचारू का दुर्गति होइ जाए। अरे बड़की जिज्जी, ऐसे सूखे सूखे चलत हू भोलेनाथ कहिया मनावे? आखिर सावन के सोमवार आया है, पूजा करे भोलेनाथ के जात हू, तो कुछ गावत बजावत चलो। हाँ हाँ बड़की जिज्जी, छोटकी सही कहती बा, कुछ गावत बजावत चलो। का तोहरे सब जनी के मुँह नाई देहे हे भगवान? हमही कहिया मुँह देहे हे, हमही गाई। आखिर तोहरे सब का तो गावे बजावे के चाही। बड़की जिज्जी, यही गवही बजावे सुने के मारा हम चली आयन है, नहीं हमार आवे के मन नाई रहा मंदिरी। कलुआ के पापा के ऊपर हमें एतना गुस्सा लाग रहा। अच्छा चलो ठीक है, जौन भय तवन भय, अब गुस्सा उस्सा ठोकी दियो। और जब कलुआ के बाप अइहें ई, तो जौन तोहरे दोनों जने के मन कहे ई, तौन आपन बल भर लड़ी लिहो। हाँ बड़की जिज्जी, उ तो लड़ब हइये है हम। आज केहू हमरे दोनों जने के बीच में बोले भर ना। केहू दूसरे का बोले का कौन जरूरी है? तोरे मर्द मेहरारू के बीच का लड़ाई है, तोरे दोनों जने आपस में ही लड़ो, आपस में ही निपटो, हमरे सबका का जरूरत है बोले का? हाँ, उ तो हइये है। तोरे मर्द मेहरारू का आपस का लड़ाई है, चाहे झटोहुअल करो, चाहे पटकी पटका करो, जस मन कहे तस करो, दूसरे का बोले का कौन जरूरी है? हाँ, तोरे सब जनी अब तीन पाँच बंद करो, और गाइत हई हम गाना और पुरवाओ। अब सुनो, गौरा पार्वती जी शंकर जी से का कहत ही? मुझे झूला झूला दो भोलेनाथ, महीना आया सावन का। मुझे झूला झूला दो भोलेनाथ, महीना आया सावन का। टीका तो मैं पहन के आई, टीका तो मैं पहन के आई, सिंदूर दिला दो भोलेनाथ, महीना आया सावन का। सिंदूर दिला दो भोलेनाथ, महीना आया सावन का। मुझे झूला झूला दो भोलेनाथ, महीना आया सावन का। मुझे झूला झूला दो भोलेनाथ, महीना आया सावन का। लहंगा तो मैं पहन के आई, लहंगा तो मैं पहन के आई, चुनरी दिला दो भोलेनाथ, महीना आया सावन का। चुनरी दिला दो भोलेनाथ, महीना आया सावन का। कंगना तो मैं पहन के आई, कंगना तो मैं पहन के आई, चूड़िला दिला दो भोलेनाथ, महीना आया सावन का। चूड़िला दिला दो भोलेनाथ, महीना आया सावन का। जिज्जी, गाय के भोले बाबा का एक ठो हमहू गनवा मनाई लेई तो, जौने भोलेनाथ बाबा हमें शक्ति दिए, आज ई कलुआ क बप्पा से ई जौने लड़ी बल भर और जीत जाई हम। जब गनवा गाए तुहें शक्ति मिले और जीत जाबू कलुआ क बप्पा से, तो गाय ले छोटकी, गाय ले। सुनिला ये भोले बाबा, सुनिला ये भोले बाबा, करी फरियाद हो तोहार, भक्ति बसी रहे हमरे तन मन प्राण में, तोहार भक्ति बसी रहे। रोज रोज गौरा शंकर का दिए ताना, नैहरे चली जाबे हे भोले बाबा, नैहरे चली जाबे हे भोले बाबा। ना हमरे भोला के महला अटारी, ना हमरे भोला के महला अटारी, पर्वत पहाड़न से मन मोर भागा, नैहरे चली जाबे हे भोले बाबा, नैहरे चली जाबे हे भोले बाबा। ना हमरे भोला के मेवा मिसरी, ना हमरे भोला के मेवा मिसरी, भंगिया धतुरवा पीसत मोर मन भागा, नैहरे चली जाबे हे भोले बाबा, नैहरे चली जाबे हे भोले बाबा। रोज रोज गौरा शंकर का दिए ताना, नैहरे चली जाबे हे भोले बाबा, नैहरे चली जाबे हे भोले बाबा। घरे जाए के टाइम होई गए, घरे जात है, अब हमार जियरा डेराने है। तैयार रही हमारी कलुआ क महतारी, मार्केट जाए कहिया, वका नाई लेके गए, अम्मा का लेके आयन। अब देखो घरे गए पहियर का हाल करत है, हमार त जियरा बहुते डेरान है। का बताई दीदी, जल्दी जात है तो जल्दी अउतेउ नाई। आखिर मइया महीना खाड़ मइया चली आउक चाही, घूम टहर जाउक चाही। आखिर मइया हमरे से कब मोह नाई लागत, हमरे से तो भाई भौजाई हुई। का बताई भौजी, तीन तीन ठो पतुआ हैं, ये दुइ ठो लड़के आए हैं बहिरे बम्बई से, नाती पोता है, घर दुआर देखी थे, बहुत जिम्मेदारी है, नाई छुट्टी पाइत कि आई घूम टहर जाई। ई तो आज छोटका बेटवा से कहन भैया ले चलते तनका घुमाए लो, तो चली आए, नाई तो फिर कहाँ टाइम पाइत है। अम्मा क हमरे भरत के मिलाप खत्मे नाई हुए 4 घंटा तक, है नहीं तो। ए अम्मा, चलो जल्दी, देर होती बा। हाँ भैया, जात ही अम्मा। आखिर मइया ई तोहरे मुँह नाई लागत कि जाई महतरिया कहीं अपने मामी से मिलाए चुलाए लेके आई। इतना दिन पर आई है, तनिका अच्छे से मिल भेटाए लिए दियो बेटवा। अरे हम हियाँ रही मामी तो महीनवा महिया लाई घुमाए टहराए जावा करी, लेकिन का करी, अब हम तो हियाँ रहबे नहीं करित, हमरे सब तो बम्बई में हियाँ रहित है। ए बच्ची, आवा करो, जल्दी जल्दी घूम टहर जावा करो, अपने सबके कई दिन के जिंदगी है, आखिर मइया उम्र बीत गए, का पता कब अपने सब जने टुपकी जावा जाए। बुआ गोड़ धरित है। खुश रहा पतोहिया। ए पतोहिया, आओ कहियो बुआ खिया घूम टहर जावा करो। हाँ बुआ, आइब, काहे ना आइब, का करी, बहुत बार प्लान बनायन कि आई घूम टहर जाई, लेकिन जब प्लान बनत है तब कोनो न कोनो अचानक मकामे आई जात है। ए दुलहिन, वही डिब्बा महिया अचार धरा बा 2 किलो के, और 2 किलो के घी धरा बा डिब्बा महिया, उठाए लाओ, दे दियो बुआ कहिया, लेके चली जाए अपने घरे, खइहैं पीहैं। अरे नाही भौजी, हमें घी अचार नहीं चाहिए। हमरे घरे तो चार चार ठो भैंस वैसे लागत ही, और हमार मोटकी पतोहिया तमाम अचार बनाई के धरे बा, तमाम घी दूध हमरे घरे बा। हमरे घरे कौनो चीज के कमी नहीं है। हमरे घरे अइबू तो हमरे सब जनी तो वैसे तोहरे सबका 4-5 किलो घी दे दे, 4-5 किलो अचार बांध दिए। बुढ़ंचक देखो हमरे किस घर लुटाए जात ही। अपने नैहरे दिए कहित है तो इनका छाती फाड़ी जात है, अपने नंदी का दिए खुआत है तो देखो कैसे घर लुटाए जाती हैं। अरे हमार दीदी, यतना तहार मुँह लागत है कि का बताई। जौने दिन हम ससुरारी आयन है, सास हमारे नाई रही, हम्मे कहियो सास के कमी नाई महसूस भय। महतारी सास के कमी, नंद के कमी, दिहू हम्मे एतना मान्यू महान्यू ई कि यस भगवान केहू का नंदी नाई दिहिन। यतना मुँह लागत है, यह मन कहत है काव काव तुहें दई देई दीदी, यह मन कहत है कि अपन करेजवा निकारी के दई दे। तो जब एतना मोहात हो अपने नंदिया का, तो दे नाई देते बुढ़ंचा अपन करेजवा निकाल के। चली बसो हमहू छुट्टी पाई। का जनी का इनके सब जनी बतुआती ही कि खतमे नाई होत है। काल पूरा दिन बतुआनी, पूरा रात बतुआनी, न रात भर अपना सब जनी सोई, न हम्मे सोए दिही। और जातो के बेरी महिया पता नाई का बतुआए जाती ही कि इनका बात ही नाई खतम होत बा। जैसे घरे जा टाइम होत बा, वैसे त हमारे जीव धकर धकर करत बा कि हमरे ई छोटकी मुँह फुलाए बैठी होए, अगोरते होए कि आवे ओ बम यस फूटी।